अबे तू हमका ना जानते हैं। नहीं, का करबे, तोके बता दे। ये मेड़वा तोड़ देब, समझे ना, अबे हमका जानते ना तू। चालू कर, चालू कर बे। कहो पंपिया, कहाँ सड़किए पे धरे कटियात है, बाद में काट लेत है तू। तोका दिक्कतिया का बा है? अरे यार, कट गया रही, कैसे आयु जाए, बताओ तो ट्रैक्टर कैसे जाए? कट गया है, बतावा ता, हमार देखा ता, 19 बिस्सा खेत बता, 1 बिस्सा कम होइ गया है, समझे कि ना? 1 बिस्सा कम भा त हम लेहे ही? ना लेहे है तो ओका बतावा ता, का उ करब ना हम? अरे यार, तो वो खेते में करा पंप। ना करब यार, अबे तू ज्यादा ना बोला ना, अबे हमका जानते ना तू। के है तू? बताए नहीं जानते ना तू हमका? सही से रहा, बताए देते। तू सही से रहा। अबकी ट्रैक्टर जाए, यहीं धाने कहीं जाए। अरे धाने लग जाए, देखाउब तोका हम धाने लग जाए। जाए, यहीं कहीं देखे तू। बता, बता, खेतवा में कह दे, पेड़वा उचर गया था, तोरे वैसे दिमाग है कि नहीं? एक पेड़ तो लगाए ना सकता है आजकल, ओकर बाद एक पेड़ चली हम उचार दी। उचर ये, ओसी हमसे का मतलब है? कैसे ना मतलब है? बताओ, काटत चला आवत है यार। अब हमका सब एक ट्रैक्टर लइ जाए, खुद कितना दिक्कत होत है। अरे खेतो बताओ ता किनारे कह दी, ऐसे तो खेतो हमारे बाढ़े। बताओ ता। बाढ़े काटत हवे यार। ये सब तरक्की के राह है, ई सब। तरक्की ना हो, उतने में होइन जे ढेर। हाँ, तोका सब का पता है कि मेड़े में कितना फरत है? तू कुछ जाना? काल काल लौंडा तू का जाना है? उहा मेड़ अबकी हम काट के गिराई देब एकदम। कवन गिराई देबे? उहा वो कहती के। अरे यार, तुम्हारा मेड़ में एकदम खतम होइ जाए ना। बता, बता, मेड़ में ज्यादा फरत है, मेड़ काटब, समझे ना? ज्यादा ना बोला कचर कचर तू आई की है। तो हम कब से देखत है तू आजकल हमारे दूसरे लौंडे ज्यादा। काटो, कहती का सड़किए तू काहे काटता है यार? सड़क न काटब तो बताओ ता, नरेगा वाले काम कहाँ चले? तो हैं? तो है आगे खेत है, ट्रैक्टर आई नहीं, नरेगा वाले काम कहाँ चले हमें? हमें प्रधान काम लगाई है, नरेगा वाले कमाई है, जब चकरोट बराबर रहे तो काम कहाँ चले? तू नरेगा कमाते का? अरे हम कमाई ना कमाई तो ज्यादा ना बकैती करा ढेर के, समझे ना? तो ओकर जौन बताई सही से रहा। तू ठीक रहा, समझे? बताई देते ही। होश में हो जा। तू होश में हो जा अब। यार जिन बोला ज्यादा, समझे ना? चला जाता है एकदम मूड जिन सनका, हम बता देते तोहका, समझे ना? नहीं तो का करबे? बहुत कुछ कहिए बे यार। ई पैंप से हम फाड़ फेंक देब, देख ले। तू कैसे फाड़ देबे? फाड़ देब। ए, मंगलवा बुधैया हियाँ रे। जल्दी आ, तो हुआ था ये। बुलाइ ले। हाँ, बुला लेबे करब यार। ई सब हम पैंप से हम देखे, अरे तू ना फाड़ दिखाया तू, फाड़ दिखाया तू। ऐसे जाए ट्रैक्टर, पानी जात रहता हो जाए। तोका ट्रैक्टर लइ जाए का लइ जाए, इज्जत के साथ, लेकिन ज्यादा गर्मी जिन झारा, समझा? काहे गर्मी यार? सब इन झर जे, कूल डाउन सब झर जे, ज्यादा शांत रह, मूड जिन खराब कर। अबे तू हमका ना जानते हैं। नहीं, का करबे, तोके बता दे। अरे तो ये मेड़वा तोड़ देब, समझे ना, अबे हमका जानते ना तू। तो औकात से हमका ठेले क्या? के है तू, तोका हम ना जानित। वे कहत ही, समझे ना, होश में ना, मार मूर देब ना, ये सोचिया अरे जाबे। तो भाई, हमहू बताउब तो बताइ देत ही। तो हाँ, ज्यादा नौटंकी होइ गया तू। तो हाँ, हमेशा देखी पैंप ही धरबे। धरा बे यार पैंप, का करबे तू? हमारे खेत कम है, बताओ तो है, खेत कहाँ से एडजस्ट होए, कहाँ से एडजस्ट होए, बताओ तू। तू ही काट के पूरा करबे। तू ना कोमिया के बहाई देता है तू। ई नपे सड़क अब। नपवाबा? नपे देखिया। तब तो तोहरे माई यहीं धान ही रावत मरिया का होती, खूब एकदम मरिया मेड़ खड़ी कर दइहे। बरसात हो सार माटी बह जाए। तुहूँ बोलाए ले, हमहूँ बोलाए ले। पता बता, आपन तो खेत एकदम मारत है, बढ़ावा चला जाता है, हम बाऊ करता है, दुनिया नौटंकी करता है। क्या बढ़ावा चला जाता है? वो कहा तो था। पता लागे के काटे है ना अब। के काटे, नपवा ले यार, तू जा बोला ले लेखपाल का, प्रधानो बोला ले। लेबे करब। लेखपाल बोला ले, प्रधान बोला ले। सबके बोलाब, तुहूँ बोला ले, जेका बोला। हम न बोलाउब, तो ओकरे कल्ला दिया, तू बोलाबा। बोलाउब सबे। समझे? बहुत चला है। बहुत चला है। सही से रहे तो बता। अरे यार, मूड जिन सनकावा, समझे ना? जेका बोलावा था बोलाए तो बुधइया मंगल जौन बोलावा था। हाँ, वह कहा थे। अब भाई का कहिए, भाई बताइए का कहिए तू? बहुत रोबा बहुत ज्यादा नौटंकी है, सीधा निकल जा, बताइए अब तू। चला रे मशीनिया चला, कटे मेड़। चल जा। मशीन चला। अब भाई तोका बताए, तू कर लिया क्या? जा। अच्छा सुना पहले मुरा भाई। का बात है? अरे यार, झगड़ा लड़ाई अपनी जगह है, जात सुरतियत खिया दे कम से कम यार, मिल जाए। सुरती ना आए है भाई। अरे यार, मंगाई ले यार, व्यवहारिक मनई है। चला बहिना ने खाई ले है बाद में। जा भाग जाए लगते जाए। ज्यादा तो है, ऐठी वैठी चलता है तो है। अपने आप तुरंत खुद समझा था तू हमका। पाँच वाली ले है प्रधान, बस ज्यादा ना है। नहीं। बतावा ले, हमार खेत कम पड़ता है यार, हम कहाँ से एडजस्ट करी, बतावा? बतावा, हमार 19 बिस्सा खेत, 1 बिस्सा कम, 1 बीघा में, तो मेड़न तो यूज करब हम। मेड़न तो आजकल ज्यादा फरत है, सब मेड़ काटत है, दुनिया मेड़ काटत है, एक हम काटत है, दुनिया के सब चौचाल पिचाल करत हैं, कतौ वही चौराहा, कतौ वही चौराहा है, फलाना बेटवा एस करता है, वस करता है। सारेन देख देख दुनिया जरे वाले यहाँ। बतावा, अपने मशीन से सींचत है, इससे सारेन देख के जरत हैं धान ना। हमार धान अब की हरियर है ना, यही से है। एस तो खैर रोग ना लागे, से यहू सारेन जरत हैं। लेकिन यार पतिया सार कान जौन किरवा चाटत हैं कि ऐसी तैसी यार। लाग मार दिया, नहीं मछियो चाट लेत हैं, जौन धनवा फूटत यह सारे का, का मतलब तो होइए, कटकर होइए, बर्तने माजे लायक होए। आ केतना बर्तन माजे जाए यार, हे मैं। जाए यार, हम बाबूगंज से पहले दवाई लाई ली, उनके खिए, मौर्य खिए से, नहीं, प्रजापति खिए से, उन्हें खिए दवाई लाई ली, बढ़िया दवाई देत हैं वो यार। जाए यार, देखी। का भैया, तनी देर देखाने ना, गजब निकल रहा है भाई, वीडियो ना देखे यार। अरे, हमरे यूपी बिहार भैया यार, वीडियो ना अच्छा लगो तो भैया, तनी ओकर लाइक कर दिया, अपने जो यार दोस्त उनके लगे शेयर कर दिया, एक ही कमेंट मार दे बस यार। और जौन देखा जे सब्सक्राइब नहीं किया, जौन लाल लाल देखा, मारा सा करिए हो जाए सब राती। देखा जा, देखा लाल लाल देखा, देखा जा, देखा मारा सा करिए हो जाए। भैया, ते सपोर्ट किया जाए भैया। और तनी भैया, ये थोड़ा कॉमेडी वीडियो भैया, देखा भैया, केहू बुरा जिन माना, लेकिन आजकल हम ये भी नया वीडियो बनाए हैं कि आजकल भैया सब मेड़ ज्यादा काटत हैं, आवे जाए बिना रास्ता एकदम मारत हैं, कम हो जाती है। कहो समझे? अखिलेश, तहार धनवा यार बहुत नीक है। ए बिना यार, हम अपने माई के एमे लाग बेले काटा और करिया कपड़ा गाड़ दे, सब निहारते रहत हैं, हियाँ बैठ बैठ मूड खराब करते। तो भैया तनी सपोर्ट किया जा, ऐसन वीडियो लावत रहब। और दोनों जन भैया हमारे दोनों भाई के सब एक कॉमेडी वीडियो बनाए, मजा ली तो सब हंसाई भैया, समझे कि ना? ठीक है भैया। ये पैम्पी बटोर बेच लीन जाए का? कबाड़ी की। मतलब ये है कि इतना पाइप बची है, खेत सींचे बिना तुम्हारा हुआ तू ले ले दे ले, हैं? बतावत है तू यार कु। ठीक है भैया, वीडियो मजा आया ना भैया? भैया सपोर्ट किया जा भाई, जान ले ऐसे ऐसे वीडियो भाई लावत रहब। ठीक है भैया, चला बाय भैया।